जनी जा कमाए कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। अरे जिनी जा कमाए कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। हाँ, मार दी सवतिया मतिया राजा। अरे बहिनी, अब कवन टेंशन बा हमका? अब तो हमरे मनसेधू का सरकारी नौकरी लाग गए। हाँ बहिनी, हमरे झिनकू के बापा के सरकारी नौकरी लाग गए। यही के मारा बहिनी हम आपन चूल्हा चौका अलगे कइ लिहन आज से। हाँ, देवराना जेठाना सास नंद सब जाए चूल्ही भाड़ मा। अब आज से अलगे चूल्ही बारब। हाँ, नीक नीक बनाउब और नीक नीक खाब। बहुत सब जनी उड़ती रहिन, अब हम उड़ब। हाँ? यही के मारा बहिनी तीन चूल्हा वाला गैस खरीद ली है। हाँ, गैस खरीद लिहन, गैस सिलेंडर ले लिहन दुई ठो। अब चूल्ही फूल्ही बारे का झंझट नाई न। बढ़िया गैस पे खाना बनाउब, जब मन कहे तब, और जवन मन कहे तवन बनाउब खाब। हमार मनसेधू अब तो सरकारी नौकरी पाएगा, अब हमें कवन टेंशन बाय? रुपया लगाए हैं हमरे नैहरे वाले, हमरे नैहरे वाले मदद किहिन, हमार भैया रुपया दिहिन, तब नौकरिया लागी है। हाँ, ऐसे नाई लागी है। तब का करे हम इनके सब कई कौनो एहसान ली? अब अलगे रहब, नीक नीक बनाउब, नीक नीक खाब। चले, बहुत मजा किही सब जनी, अब हम मजा करब। कहो जीजी, ई तू काव करती है? काहे के तू अलगे चूल्हा बारे है अपनी ताई? अबले तो एक्कन बनत रहा सबके, अब आज तू अलगे चूल्ही जलाई लिहिउ। काहे ना अलगे चूल्ही जलाई? देखा जीजी, ई तू ठीक नाय करती है। का नाय ठीक करत हई? ई आपन गर्मी जाए के वनही बूढ़ा के देखायु। हाँ, अब तो हमार मनसेधू सरकारी नौकरी करत बाय, अब हम तोहरे सबके झार ना सहब जानिउ। हम आपन देखत हई, जा तोहरे सब आपन आपन देखा। बहुत रहन तोहरे सब जनी के साथे, बहुत किहन, अब ना झेलब तोहरे सबका। हमरे सबका मनसेधू परदेस कमात रहे, तब तो हमरे सब नाय अलगे भयन। अब आज बड़काऊ सरकारी नौकरी पाए गए, त तू अलगे होई गयू जीजी। हाँ, त एका नाय जानिउ दखिनहा, सबके समय लौटत है एक दिन। अबले तोहरे सबके समय रही, अब हमार समय आए बा। तब तो खूब हलवर हलवर धरिउ, मनसेधू का कमाई बटुअर बटुअर, बैंक मा जमा किहु सब जनी। यक्का हमहू के दियती रहिउ। अपना सब जनी तो बैंक मा रुपया जमा कई कई मजबूत होई गए हयू। अब हमार मनसेधुआ नौकरी पाए बा, तो चली हम तोहरे सबके ऊपर लुटाई दी। जब तोहरे सब जनी चतुरी है तो हमहू चतुरी है। जा, अब तोहरे सब जनी आपन आपन देखा, हम आपन देखब। ई तो गलत बात हुए जीजी, गलत है सही जाए के वनही बूढ़ा से कहियो। हाँ, हमसे नाय, जवन हम करत हई तवन सब सही करत हई। अब हम अलगे होई गए तो हम एकमा हुआ बना। हो देखा बहिनी, हमार मनसेधुआ सरकारी नौकरी पाएगा, तब आए हैं तेल लगावे। मुला हमहू अघाई गए है सब जनी से। अब हम कट्ठा रोपब ना इनके सबके साथे रहे का। जाए, ये सब आपन आपन देखा, हम आपन देखब। हाँ? मम्मी, मम्मी, भूख लाग जाए। आही रे हमार भैया, आवा, आवा देखी कुछ हुआ तो दई दी खाई लिया। बड़की अम्मा खाना दिया। कवन खाना करे थाऊ? हम अपने के दहरन ताई खाना बनाए है कि तोहरी ताई? जाता ना अपने माई से मांगा। ए, बड़की अम्मा खाना दिया, इनकी ताई बड़की अम्मा खाना बनावती है। बहुत खवाई बड़की अम्मा खाना। मम्मी खाना खावा। या भिलभिलाया ना करे ठाऊ। हे जीजी, ना दिए के बात ना दिया। मुला करे ठाऊ, रे ठाऊ कहे ना हमरे बेटवा का। तोहार बेटवा बड़ा नीक नाई ना। हमरे बेटवा करे ठाऊ कही है। अरे जब तोहार बेटवा कोइला यस बा करिया करिया त करियाऊ ना कहब और का उजरकू कहब। तावा के पियंदी यस करिया करिया हुआ त ना त और उड़ी जातू। ए जीजी, चाहे नीक हुआ चाहे बेकार, करिया हुआ चाहे उज्जर, हमार बेटवा हमरे कामे आए। जानियो, तोहार बेटवा ना हमरे कामे आए। हाँ, हाँ, कामे आए तो लइके जा, जाके बनावा खवावा, हम ना बनाए है खाना वाना केहू की ताई। रह दिया कल्लू भैया, चला चली तोहरी ताई खिचड़ी चरी बनाई दी, चला बनाई के दी खा, भूखान हया। भैया झिनकू, ए झिनकुआ, अरे कहाँ है हमार लाल? का बा मम्मी? अरे आई जा हमार लल्ला। का बा मम्मी, काहे के बलाई हो? हम खेलत रहन गोली। अरे हमार लल्ला, गोली खेले बाद में, पहले ही बतावा का खाबा, का बनाई दी तोहरी ताई? मम्मी चाउमीन खा, चाउमीन। अरे हमार लाल, अब्बे हम अपने भैया ताई चाउमीन बनाई दिया। और का खाबा खाबा भैया, और का खाबा? और मम्मी बनाई दिया हमरी ताई मैगी आ पास्ता। हाँ मम्मी, पास्ता बनाई दे, मम्मी पास्ता बनाई दे। अरे हमार लल्ला, हमार राजा बाबू, अब्बे अपने भैया ताई पास्ता बनाई दिया। और सब्जिया कौन खाबा भैया? सब्जी का खाबा? दाल खाबा कि सब्जी? हम ना खाब सब्जी वब्जी। अरे भैया, तोहार बप्पा वह देखा, ताजी ताजी गोभी का सब्जी लाए है। हाँ, आज गोभी बनाउब बढ़िया तली के। और सब तो अबहीं गोभी आँखियों न देखे के पाए होइहैं। हाँ, लेकिन हमरे घरे गोभी के सब्जी रोज आवत है। काहे कि हमार दुल्हा सरकारी नौकरी पाइ गए ना, हाँ, तो खाबे करब गोभी के सब्जी वब्जी। झंखे तो झंखे और सब जनी झंखे। अब हमें कवन कमी बाय? चला कल्लू भैया, चला तोहरी ताई खिचड़ी उचड़ी बनाई के खवाई दी। खाए जिया का मैगी चाउमीन खाए के बाय। सुनावत यहाँ है हमका, सुनावत यहाँ है। ठेका ले ले है जैसे हम। चली आई लड़िका लइके, चली इनके कुल घरन का बनाई खवाई। जा, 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 अपन अपन देखत जा, हमरे भरोसा रहत ना जाई अब। हाँ, जात हई जीजी, जात हई, का एतना ऐंठत यहाँ? अरे हमार लल्ला, आज अपने भैया ताई खीर बनाउब, पकौड़ी बनाउब, फुलौरी छानब। अच्छा जा, जा तू गोली खेल के आवा, अब हम चलत हई तोहरी ताई नीक नीक आइटम बनाउब। ठीक बा मम्मी। अब पता चले एक एक जनी का। बूढ़ा खूब उड़ती रही ना, हाँ अब उड़िहैं। अब तो अपने मनसेधू का कुल कमइया हमहीं धरत हई बटुअर बटुअर। एक चवन्नी ना दियब केहू का, ना बूढ़ा का, ना बुढ़ऊ का, ना और केहू का। हाँ, मनसेधू हमार हुए, कमात बा त दूसरे का दई दी। बहुत झेलन बहिनी, अब ना झेलब। बहुत परिवार के साथे किहन। परिवार हमका कुछू नाय पूछिस, अब हमहू केहू का ना पूछब। लुआठे पर जाए सब जनी। हाँ? चली बहिनी बनाई ली, इनके सबके भरभंड में हम ना परब अब। ला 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 ला। जनी जा कमाए कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा, हाँ, मार दी सवतिया मतिया राजा। हाँ? अरे मोरी मैया, अरे बप्पा रे, अरे हमारी से कुल चौपटा नास कई दीस भतार काटी। 1 बीघा खेत बेच के हम अपने बेटवा का नौकरी लगवायन। हम नाई जानत रहेन ई दहिजरा का पूत अपने मेहरी का बसमा होई जाए। अरे मोरी मैया हो, गजब कलजुग लागी गा। बेटउआ का नौकरिया लगतई गजब धोखा दई दिहिसी हमका। हम तउ काहे मनाई रहि गयन, खेतवा से हाथ धोई के बैठन, बेटउआ से हाथ धोई के बैठन। भतार काटी कब्जा जमाई के बैठी गई बाई। ना रोआ माई, ना रोआ, चुपाई मारे रहो। तुहू तो वैसे हयू, तुहे कवन जरूरे रही खेत बारी बेचै का? लागत नौकरी चाहे ना लागत। अरे बहिनी, हम नाई जानती रहन, हम नाई जानती रहन, दहिजरा का पूत हमार गटइया काट ले। अरे मोरी मैया, अरे बहिनी, हमार करेजवा फाटत बा, गजब दहिजरा का पुतवा कई दिहिस। रोव ना माई, रोव ना, चुपाई मारे रहो। भतार काटी मोटकी, हमरे बेटउआ का कुल कमइहा बटुअर बटुअर धई लियति बाय। जब तुअर बेटउआ ही नाई ठीक बा माई, त पतोहिया कवन गलती बा? ओनही चपरहउ नीक होते त काहे के मोटका के चलबई करती? जब ओनही अपने मेहररुआ के पैसवा दे दे खपड़ी अब चढ़ाए हैं, त मेहररुआ उनका उड़े ना। काव भा रे कलुआ, तहिका काव भा? करे दखिनाही, ई काव कहत बा कलुआ? मोटकी काहे ना खवावा दिहिसिया का? अरे अम्मा, बड़की जिज्जी कहतिया हम खाली अपनी ताई खाना बनावत हई, तोहरे कुल घरन की ताई नाय। हमसे कहतिया है जा तोहरे सब आपन देखा, हम आपन देखब। देखे माई, देखे, अबही दुइया महीना नाय भा भैया के नौकरी पाए, आ इनका रंगबाजी चालू होई गए। अरे बिट्टी, बड़की जीजी कहत रही कि हमका सास ननद और देवरान जेठान से कौनो मतलब नाई ना, हम आपन अलगे देखब, तोहरे सब आपन अलगे देखा। अरे मोरी मैया हो, हम काव करी, हम इहे दिना देखे के बचा रहा। अरे बप्पा हो, इनके दहिजरू के पुतऊ के नौकरी के ताई हम आपन खेत बेची डायन, दुई ठो बैला बेची डायन। अब आज नौकरी पाई गए त मेहरी के लइके अलगे होई गए। अरे मोरी मैया हो, ए भगवान। अब हम आपन एतना परिवार लइके कउने राही लागी? का भा रे दखिनाही, काहे के रोवत बिया माई? जाता पूछता नाय वनई अम्मा से। का भा रे माई, का भा, काहे के रोवत है एतना? अरे भैया, अरे हमार ननकू भैया, सब पानी में चला गा, कुली माटी में मिली गा। अरे का माटी में मिली गा, का पानी में चला गा रे माई, काहे ना साफ साफ बतौती? अरे ननकू भैया, बनवरिया के नौकरी की ताई हम आपन खेत तक बेच दिहन। अब आज उ नौकरी पाई गा, तो अपनी मेहरी के लइके अलगे होई गा। ओकई मेहरिया कहत बिया, हम एक मा ना रहब, तू सब आपन देखा, हम आपन देखब। अच्छा, वनका एतनी हिम्मत? अरे भैया, कलुआ भुखान रहा, गवा दौरा दौरा कहिस, ए बड़की अम्मा खाना दइ दिया। भतार काटी डांट के भगाइ दिहिस जैसे कुकुर। कहिस जा भाग जा, हम तोहरी ताई खाना नाय बनाए हई। हाँ, अपने बेटवा के ताई बनाए हई। दिहिस नाय हमरे भैया के खाना। अरे मोरी मैया हो, अब काव करी? ई तब गजब धखवा दई दिहिस भतार काटी। अच्छा, ई बात बा, हमरे बेटवा खाना नाय दिहिस। बड़की भौजी की एतनी बड़ी औकात। चल थाई हमहू देखी थी, कैसे अलगे बनावत हिन खात ही। नौकरी इनका बाप नाय लगवाए हैं हमरे भैया। महतारी हमार खेत बेच डराइस, दुई ठो बैल बेच डराइस, हमरे सब दौड़ धूप के अपने भाई का नौकरी लगवाए। तुहू कमी नाय है माई। तब तक जब हम कहत रहन कि माई हमहू को पढ़ाई दे, जौने हमरा कहूँ नौकरी वौकरी लागी जाए, त कहियो नाही, बिटिया हुआ चला उहे चूल्हा चौका करा। अब भोगा, हमार नौकरी लागी हुआ त हम तहार सेवा पाती ना करीत। लगवाए तो दिहु बेटवा का नौकरी, अब चला भोगा। यही के मारा तो हमहू ना ढेर पढ़ेन कि बड़का भैया पढ़त हैं, दुनिया भर का खर्चा बा, ये नहीं पढ़ लिया, ये नहीं के नौकरिया लाग जाए। अरे भैया, हम सोचेन एक्कै जने के ऊपर रुपयवा फूकी, नौकरिया लाग जाए तो एक जने नौकरी करिहैं, एक जने घरे रहे। मुला हम नाई जानत रहन कि नौकरिया पौतई हमार गटैया काट ले। अहि रे मोरी मैया, कुली कमैया वही मेहररुआ का थमाई दिया तबा, हमका त पूछबई नाई करत। माई त टेंशन ना ले, ऐसे कैसे ये कह सकत ही? बड़की भौजी खबर त हम लियब, ऐसे कैसे अलगे होइ जइहैं? जा भौजी, तहू जा, जा, जा नाई मार पीट कैले भैया। अरे जा बहिनी, तहू जा, जाई के दियाखू। नाई मटकी बड़ी दुष्टी बाय, उठाए के मारी वार दे हमरे बेटवा त फूटी फाटी जाए। हाँ, भैंस असी ब्या कहूँ उठाए के पटक दीस त पचनी होई जाए हमार बेटवा। अरे जा बहिनी जा। ऐसे कैसे उठाए के पटकी जाई हम मटका? चल चल देखी माई तो, चल तहू चल। यस भाई से अच्छा बा बिना भाई का रहा है। आवा बहिनी, गरम गरम पकौड़ी छानी है, आवा खावा जाए सब जनी। हाँ बहिनी, हम कहन लावा पहिले गरमा गरम पकौड़ी खाई ली, चाह पी ली, तब वही लागे आराम से बनाई खाना वाना। अब बहिनी वही पछुअरवा हमरे चार ठो पाता भवा रहा। हाँ, रांधे सहिंदा हमका बहुत नीक लागत है। गएन बहिनी तूरी लाइन लपक के, वह लपेट ली है एक थरिया। पहिले पकौड़िया खाई ली, तब वही लागे सहिनवा छानी। वाह, मस्त पकौड़ी बनी बा। बड़ी नीक लागई हो, बड़ी नीक लागई पकौड़ी हे सखी, बड़ी नीक लागई। धनिया अउ लहसुन कई चटनी बनायो, चटनी बनायो सखी, चटनी बनायो। लहसुन अउ धनिया कई चटनी बनायो, चटनी बनायो सखी, चटनी बनायो। हरे मिर्चा से खाई तौ बड़ी चोखी लागई, पकौड़ी हे बहिनी बड़ी नीक लागई, फुलौरी हे बहिनी बड़ी नीक लागई। अच्छा, त हियाँ पकौड़ी फुलौरी कटत बिया। काहे ना कटे, का केहू के डर परी बा हमका? जवन मन कहे तवन हम बनाउब खाब। हाँ, खाली तोहरेन पियट बाय, कोड़ा यस पियट लेहे यहाँ जवन। बाकी सबके पियटइ नाइ ना, जीभिन नाइ ना, काहे ना और सबका दिहू, काहे अकेले खाती यहाँ? काहे के सबका दी? हम सबका ठेका लेहे हई, हम अपनी ताई बनाए हई कि कुल घरन की ताई बनाए हई? ऐसे कैसे तू खाली अपनी ताई बनाई लिहू? मुरई गाजरिया तू अपने मन का अलगे होई जाबू। और का तू हमार भतार हुआ? चलो तू से पूछ के अलगे हुआ बे। देखा भौजी, उल्टा ना बोली। तब का आए है हियाँ दावेदारी देखावा? हमार मनसेधू नौकरी करत बा सरकारी, कमाई के हमें दियत बा, चाहे हम अलगे बनाई खाई, चाहे एकमा बनाई खाई। तुमसे कौन मतलब बा? काहे नाय मतलब बा? तोहार मनसेधू हुए बाद में, पहिले हमार भाई हूँ। कहा मटका भतार काटा, हम 1 बीघा खेत बेच के अपने बेटवा का नौकरी लगवाए, वही नौकरी के पीछे अपन दुई ठो बैला बेच दिहन। आज हमार बेटवा नौकरी पाएगा, त तू अपन आइ लिहिउ। ओकरे कुल तनखाही पे कुंडली मार के बैठी हयू। चारी वारी दौरन धूपेन हमरे सब, रुपया खर्चा किहन हमरे सब, और तनखाह लिए ताई तू बैठी हयू मटकाओ। हमरे बेटवा के नौकरी लगता अलगे होई गई हमरे बेटवा के लइके। हे बड़की भौजी, यस काम ना चले। तब कैसे काम चले? तू आए है हमका मारे? मारे ना आया है, तुम्हें समझावत है। जा, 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 अपने मेहरी का समझावा, हमका रहा दिया समझावा, हमरे समझदारी बा। देखा भौजी, उल्टा ना बोला ना, फिर ठीक है ना पर। का ना ठीक परे, का ना ठीक परे, तू हमका मारबा? आ? आ, दहिजरू के पुतऊ आवा, आ, तू हमका मारबा? आ, तू से कमजोरी ना है। देखा भौजी, हमसे मुँह तोड़ी ना करो, ना हमार हाथ उठ जाए। उठा दहिजरा के पूत, उठा। अब बापा रे माई का दूध पे हो तो उठा हाथ। हमरे हाथ में जंग नाय लागी बा, हमहू धई के हुमुक दिया बाबा। हाँ? मार भैया, मार मटकी का, मार, मार धई के हुमुक दे। हाँ भैया, मारा, मारा, बहुत इनके चर्बी होई गए बा। हे, नंदी हुआ तो नंदी खान रहियो, ज्यादा पिटिर पिटिर कियो ना, ना उठा फेंकब जा गड़ाई हम परबू। आ कहा बुढ़ंचा, गुंडा लाए है हमका मारे ताई, गुंडा बलाए के। देखी थी केतना बड़ा गुंडा है। हमका हाथ लगाए के देखावे, हमका छुई के देखावे, इनका मार मार के ना नकचुंडा कई दिहन त कहीं नहीं लागे। लिया एक तू लाइन ली। लिया, लिया, बहुत तू चर्बी आइ गए हो, लिया। अरे मोरे मैया! अरे गोहार लागा! अरे दौड़ा हो गौवा वाले! अरे इधर पटिया भतार काटी, मार डरवावत बा, मार डरवावत बा हमका अपने बेटउआ से। अरे गोहार लागा हो! अरे हुआ देखो रे भैया, हमार नउवा लइके गरियावत बा। मार, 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 टूट जा, मार, मार, मार। रहि जा बुढ़ंचा, तुमका चार कांधे लइके जाई। ये भगवती का लूटू हमका मारी है। लिया, अब लिया। अरे मोरे भैया रे, अरे भाई बचा। अरे बुढ़ंचा, आवा तुहू कदी। हाय बाबा, हाय बाबा, अरे भागा, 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 मटकी। अरे भाई, कहाँ भागे रे? हमका छोड़ के कहाँ भागे? अरे बचाओ रे गुठली बहिनी, बचाओ। रुकी रहे मटका, इनका झोंटवे उखाड़ ली है। आवा सुटुक्का हा भतार काटा बाबा, देखी तू हमार झोंटा उखाड़ा थी कि हम तोहार उखाड़ी थी। आवा। अरे मेरे भैया रे, अरे दादा रे, भागा, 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 पगलाई गई दादी मटका दादी। अरे हमार मेहरिया कहाँ गए? अरे बचाओ रे, कहाँ चली गए? कहा भाई जीजी, तू ठीक नाई करत हऊ, छोड़ दिया हमारे मन से धूका। भौजाई होई के देवर का मारत यहाँ तोहरे शरम नाई लागत बा। घुघुट्टा हा भतार काटा, जब हमका तोहार भतारा मारत रहा, तब नाई तोहरे शरम लागी है। आई है हमका ज्ञान बांटे, भागिन जाए रेस में उठाए के पटका बब्बा छीछा लिया दर होई जाबो। अरे मोरी मैया, हमार जेठनिया पगलाई गई बा। आवा, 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 काहे भागी है सब जनी, आवा। आवा, बा, मात, मात, एक एक जनी कचूमा निकाल लिया। अरे राम हो, अरे बापा रे, अरे ई भैंसिया लग गई बा हमरे ऊपरा। अरे राम हो, कुल छोड़ छोड़ भाग लीन हमका। मुसरी अस पराया।